माई। अरे हम तोहई खोजत रहे रानी। कहाँ का रहू? हो? अरे हम पुछवैया रहे ना हाँ। कि तुलसी माई के बियाहवा कहिया हो? अब का जानी, दुइ दिन बतावत बाटे सब, सुना जोड़तिया से त काल्है परत बाटे, और सब कहत हो मंगर के बाटे। का जानी रानी, हमहू सर सामान खरीदे ना, उ हमार बिटिया रहत है, तुलसी माई के पूजा करत है। हाँ। आवा तनी, तनी आवा। नाही, नाही, हमें बैठे भर टाइम ना हो, बतावा, हम सुन लेत हई, जाबे हम लहसुन निरावे के अबेर होत कहाँ जात हऊ रानी? तोहू हरदम खड़िए रहत हू, पता न कौन काम तोहे, एक्को दाँव जो बैठे आवा। अरे अब तनी हाल चाल हो, तो समनियो ना लेवे गए रानी, उ दिन से तोहे बोलावत रहे, तनी आई हो तो बैठी हो तो। अब हमें काल्हे अगर होई तो सामान खरीदे जाए तो होई। जाए सबेरहा गाड़ी से अपने ओन्हे लिया के जाए के ले लूहू ना। अब हमें अबेर होत है जानू, एक तो तोहरे एक गोरू बाटे, हमरा तो चट्ठे बान्हे बाई, का खियाई पियाई बोलने की। वो जात ही लहसुन निरावे। खाओ दैया, हालो चालो ना बतियावे अब तू। का करी भाई, खाली ओली ना पाई। गजब निकरू तू बहिनी। जा तब चलत हई, कल मम्मी से पूछब, अगर काल्हे होई तो अपने उन्हें आज लिया जब समनिया ले ले। हाँ, जाए के सजमन ले ले ना समनिया, का करबू लेबू न ते। तो परम अगर होई काल्हे जब हमहू चलब आज अपन लहसुन निराई जानू। तोरो निरावे लाए होई के बा? हाँ, हमारो निरावे लाए होई के बाटे। अब तू जात बाटू तो हम इतने जल्दी जात है, तनी कलुआ के मम्मी से पूछब देखी। जा पूछ ला, लेकिन जोड़तिया से काल्हे परत ह, अरे दिवाली 31 के रही ने, तो 12 दिन परत ह ने। तब रानी जानतू तो उहे काल 11 तारीख हो, काल होई जाए 12 दिन। मेहरारून के जानतू ना। हैं, बामन ठे छछन न काढ़त हिन, जानतू ना जे मेहरारू ते मेल के बात। अब जात है कलुआ के मम्मी के लगे पूछब। जा भाई, हमें टाइम ना बा। झाला मकोही लग ग बाटे। एक तो काल्हे तुलसी माई के पूजा बाटे, हैं? तैयारी कुल करे के बाटे। का जानी ललुआ के मम्मी रहत हिन कि ना, ओकरो छोट देखत है, ऐसे ही तो परी जवन है ना, उनका पूजा उजा करत हिन। हमें लागत हो काल्हे बाटे, अब साफ सफाई हमहू कई ले, पूजा ठंडी थान देहे बाटी। पूरा या झाला मकोही लग ग बाटे। साफ सफाई रहे के चाहे। अब ये काल गोबरी ओबरी करब। पूरा या गन्हात बाटे। हैं? एक तो शनिक देव पेड़े में तुलसी माई के सटई कि ना, अब ये माटी नाई तब यहार होइहैं, ओहरा नहीं टेढ़ भई बाटी। पूरा गन्हात बाटे। जवैया रहे ललुआ के मम्मी के लगे, हमें टाइम ना मिले, तनी पता लगाई कहिए पूजवा बाटे। हमें जहाँ तक हमरे जोड़ती से काल्हे परत बाटे। अब का बताई? कहाँ गई कल्लू के मम्मी? देखात ना। अच्छा, या बाटी। का हो? कोहरानी से साफ उफ करत हऊ? आए बहिनी, काल्हे पूजा बाटे, साफ सफाई न करब, लिपरी गोबरी करब, माड़ो ओड़ो छवाए। हाँ। देखत ना हो, पूरा झाला मकोही लग रहा है पूरा। एक तो तुलसी माई फुलाइ गई जानू। फुलाइ गई? हाँ, या देखत ना हो, या कुल फूल ले ले बाटी। हमें लगत है पुरान रहीन का हो। अब का जानी, नए त हेर के लिया रहे, उहे हमार जवन बिटिया बाटे ना, जान खाए रही, मम्मी भूखब, मम्मी, उहे तोहरे बिटिया के देखी देखा। जानते वही बिना हम आए हैं। हाँ। हम कहे के लिए बियाहवा बा तुलसी माई के। अब का जानी, काल्हे त हमहू सुनत बाई, जोड़तिये से काल्हे परत बाटे। और सब कहत तो कहत मंगर खा। इसे बैठिए। बैठा। अरे, उहे ना, गरे सरिता के माई के लगा। हाँ। का रहे, जात रही हमरे घरा कहीं। अच्छा। तो पूछे, हम कहे, सरिता के माई सुना तनी, तुलसी माई के पूजवा बियाहवा कहिया बाटे। हाँ। तो कहिन बहिनी, हम्मे टाइम ना है, एक्कौ मिनट जानतू खड़ी ना, जवन मेहरारू हरदम जैसे सुई के नोखवे हरदम खड़ी रहत हिन। तो रानी बैठी ना, एक्कौ मिनट जहू मेहरारू बैठे, हालो चाल केहू के ना ले। का उ हाल चाल केहू के ले, दिन भर हजार ठे गोरू राखे बाटे। एक तो ढेर के खेत बाटे, हमने एक तो थोर थोर बा, अपन टाइम मिल जात है। ढेर के खेत बा, दिन भर लुक लुक लुक, यही वही। हाँ, तो हम घास पुछवैया रहे, हम पुछवैया रहे, हम कहे बियाहवा कहिया बाटे तुलसी माई के, बता देही तो सामानवा वामानवा खरीद लेबे। अब साड़ी ला, सुनित है बहिनी, हमहू ना जानत रहे, हमार बिटिया अरे बड़ा सामान चाहत है, साड़ी चाहे चढ़ावे भी दे, अब पूरा सिंगार चाहे, सोरहो सिंगार चढ़े, मीना, काने मा के पायल, कुल चीज चढ़त है। और ओकरे बाद तब ता बहिनी बड़ा खर्चा लगे। खर्चा थइये हो, हम हर समय में जान ला, हमार बिटिया 2 साल से उठाए, 12 साल उठाए रही, 5000 पर साल बैठा रहा। अरे बप्पा रे बप्पा, इहे तोहरे बिटिया देखी, देखा हमारो बिटिया जान के अटक गई। माने करत रहे। अब भूखी ना इतवार के खाई लीन केला। अरे बाप रे। केला खाई लीन, गर्दन फूला रहा है, बीमार रही है। हाँ। तो उनकर संती हमार छोटकी बिटिया जाल ओल देस, 2-4 दिन उ देहेस, हाँ। भतरा गाड़ी, ओकरे बाद वो सूत गई, ना उठी। गजब लड़की बाइन भाई। वो ना उठी, तब हम देहे बहिनी 2 दिन। तो जाए दा, मुन्ने बीमार हैं, जनते एक तो जवन सीजन चलत बा बुखारे के कि बाप रे बाप, केहू घर बरका ना बाटे। त हम कहत रहे, हाँ। अगर लेवे को समनिया त सथवे चली ले लेई। हमरे आइ गई सामान। आए का बहिनी? अरे त हम सोची जैसे अब काल्हे के समनिया लेके हम आए हैं, अब आज हमके कुल साफ सफाई कर दे, काल सबेरहा से कुल माड़ो साड़ो छावे के होए। अब अकेले बाई, जनते बाऊ। के लिए आइल हो मड़उआ छावे के? कास धरे बाटी उही, एक बोझ लियाई के। अच्छा। उहे धनमा काटत रहे ना, तो उही केहू काट के धर रहा, तो एक बोझ रहा, उठा लिया रहे। हे बहिनी, हम चलत हई, तब तो तू खरीद भला, मऊ जावे बाजार। हाँ, हम खरीद भाई बहिनी, जौन हउए है। तब का का लेबू, भुलाऊ जिन देखू कुछ, बड़ा खर्चा बाटे। चलत हई ने। अपने बिटिया से लिखवाए ले कुछ समनिया। हाँ, कुल कागजन कह दू बहिनी लिख के दे दे, ले लू खियाल से। एक खोकर खर्चा कपड़ा चाहे पहिन के बैठे भी। कपड़ा धरे हमारे के। तो धरे हो तो एक आखे साड़ी धरे हो, उहो काम हो जाए तो। हाँ, साड़ी धरे है, गरहे ना, वहाँ अपने नैहर में गरहे, हमार माई देहे रही के साड़ी धरे है। अच्छा, हाँ। तो वो हो जाए। और सिंगार पटार, सोरहा सिंगार चाहे, और सिंघाड़ा चाहे, कन्ना चाहे, हाँ। और फल फूल नहियो लेबू तबो चले, और पंजीरी बनाए लूहू, सिंगदाना, रामदाना, बतासिया छोटकी जवन होत है, कुल ले लूहू। जानू? अच्छा। बड़ा, और पूड़ी सब्जी बनत है, अपन रान परोस मनई खियावत है, नहीं तो अपन ही घर खियाए देत है। चला ठीक बाटे बहिनी, तो हम जात हई, ले चला ले। तब। नहीं बिहने बाटे, हम चली बहिनी, हम तक हमरे खियाले ना रहा, हम भुलाइ गए रही। चला, हमरा तो रहा ना खियाल, जोड़े देब ना त हम। एनहू गजब बाटिन बहिनी, उहे निहात बा, दुआरे लगी बारात त समधिनी के लगी हगवास। बतावा, अब काल्हे तुलसी माई के बियाह बाटे, त एन आज आइन है भाई पूछे त कब जइहीं सामान खरीदे त कब इनका रथुआ होए। हटा बहिनी, हमार त कुल होई गया, हम खरीद ओरीद भए, अब हम आपन चलत हई। तनी लहसुन खुरपियावे के बाटे, खुरपिया उरपिया ले। आई बैठ गई है, मजे टाइम होई है, संझा बेर बिसवे वाली है। चली बहिनी, लेहे आई। का का लिखे आई बहिनी? कुल समनिया लिखे आई। हमरे पढ़ऊ ना आवत, का जानी का का लिखे बाटे। चली लियाई देखी का लिखे है, हमरे समझ में ना आवत है। चली ले ले, नहीं ते